सुनो हे, हे सुनो, तू कहाँ चल दिहो, कहाँ चल दिहो? लौटो, लौटो, कुछ जरूरी बात हमें तुमसे करे के, लौटो। ओहो, सुनाओ भइया, का सुनावे के है? जिंदगी भर सुनौते तो हू, हमार सुनते तो बीतत है, कबो हमरो केउ सुना है? सुनो झिनकू बप्पा, आज से हमार और तहार रास्ता अलग। ये रास्ता अलग का का मतलब है भइया? तू दुआरी कहीं निकरबो, हम पिछवारे कहीं निकरी? कि खेते तू पूर्व वाले खेते में जाओ, पश्चिम वाले खेते में जाओ, एकर का मतलब? एकर कहे के मतलब इहे बाटे कि अब तोहरे साथे हमार बसर गुजर नाई है। तब केकरे साथे है? सुनो, दुनिया के साथे हमार बसर गुजर हुए, लेकिन तोहरे साथे नाई है। हाँ, ठीक है, तोहरे साथे हमार बसर गुजर नाई है, और ना अब फलानी तोहरे साथे रहिहैं। कहो भइया, हम अत्ता बेकार है यार कि हमरे साथे गुजर बसर नहीं करी, दुनिया में चाहे जेकरे साथे गुजर बसर कइ लिए। आखिर भय का महारानी जी, कुछ बतैबू? सुनो, हम तुहें बतावत बतावत बहुत कचाई गएन, ठीक है? छुअट के लड़िका जैसन तुहें समझायन, उंगली पकड़ के चलायन, और हम तुहें बतावत बतावत बहुत कचाई गएन झिनकू बप्पा। अब तू एक काम करो, आपन रास्ता नाप लियो और हम आपन रास्ता नाप ली, और जवन तोहरे मन में आवत हुए तवन तू दादा कई ढारो, कम से कम तोहरो इच्छवा पूरा रहे। यार, आखिर भय का, कुछ बतैबू? सुबेरे नीक के द्वारा मुहारा बहरबो केरन, कहूँ गर्दा अपने समझ से नाई छोड़े रहन, कपड़ो छोड़ आए रही, उहो धो दे रहे नीक नीक के। रोटी भले हो सकत है मोट बन गए हुए भाई। यार, कुछ लागत तो नाई है यार, हमरे तरफ से तो कुछ कमी नाई छोड़ेन यार, कुछ बताओ यार, कुछ समझ में नाई आए। जवन हम्मे बतावे के रहा, तवन हम बतायन। अब हम्मे कुछ नाई बतावे के है, ठीक है? तू अपने मन के करो, जवन तहार मन कहे तवन तू करो। कहो भइया, ई सार सुखवा तो नाई घर आए रहा, कुछ सुखवे वाला असर लागत बाय। का वहरिया भइया लोग से कहत हो, का कहत हो? जवन कहबे हो तवन हम सामने खड़ी हमसे कहो, जाने? अब भइया लोगन से ना कही तो केसे कही? वोनहीं के बदौलत तो ये टिका है ही, नहीं तोहार बस चला तब तक तो बाहर कइ चुकी होती हम्मे ये चैनल से। अब तू आपन घर दुआर लियो और रहो, और हम चलित है आपन कहूँ अलगे बनाइब अउ खाब। भाई, ना तू हमरे लगे रहो, ना हम तोहरे लगे रही, काहे से यक्के में गुजर बसर नाई है। और ई चिल्ल पोंय रोज ठीक नाई लागत है, चार मनई तमाशा देखे गाँव कहिया जानो। और हम भाई पटीदार का हँसी हँसारत नाई करावा चाहित है झिनकू बप्पा, और तू वही में लपटियान हो। अरे यार, तो ठंडिया भर तो रुको। ठंडिया खाती जेकरे हियाँ जात हौ, बैठत हौ, भीतर घुसरी के हियाँ सुखे भैया के बहरवा बैठाए देत हौ, उन्हीं के जाओ ले आओ ठंडिया खाती जाने, और हम्मे ना पूछो। सुखे के बहरवा बैठाए दीत है। अच्छा, तो एकर मतलब इधर सुखवा है, तुमसे कुछ कहिसे का? नाही, सुखे हमसे नाही कहिन कुछू। जेकरे बहिनी दीदी लगा माई लगा जाए के बैठत हौ, तेही चिल्ल पोंय किही बाटे, तेही के मरद झगड़ा कीन घरे, जाने हो, तेही आए के हमसे कही है कि अपने मर्दे के मना कइ लो, हमरे घरे ना आवे वतना। ओकर मर्दे नहीं है। केकर मर्द नाई है? अरे यार, ई का निकल गया मुँह से? नहीं, हमरे कहे के मतलब ई रहा ना, अइसन कोनो मर्द है, ना अइसन कोनो मेहरारू है। तू खाली तीर ना चलाई करो। अन्हियारे में काव तीर चलाइत है, काव तीर चलाइत है? रुको, हम यही लागे सुखे भैया के लगे फोन करित है और यही लागे फुरी फुरक्का कराई दीत है। तू काहे टेंशन लिए हो? हेलो, सुखे भैया। हाँ भौजी, हाँ, बताओ। अरे तनी हमरे घरा चला आवतियो भैया, और वो इतना जौन बतिया कहत रहो कलिया, उहे इनके सामने पुछावे के रहा। ये साफो साफ इनकार करत है, कहत है हम तो जनते नाई ही। अरे भौजी, काव बताई, आज हम भैंस भिड़ावत रहन और भैंसिया हमरे गोड़वा पर लात धई दिहिस और तब से हम चली नाई पाइत है भौजी। अच्छा ठीक है भैया, फोनवा रखो ना, तोरे लगे ही आइत है। एक काम करो, तुहू साथ में चलो, चलो उनके लगे, सुखे भैया के लगे चलो। हाँ चलो, चलो सरू का आज बताइत है, बहुत लगावत है भाई। हाँ तो चलो, ये मुँह ना देखो खड़ा होई के हमार, चलो। काव बताई, बड़ी टेंशन के बात है। भौजी से बतायू दिहन, और हो देखो भौजी गई भैया से बताई दिही। अब का होई? अब फिर चली फुरी फुरक्का कराई। राम दे बड़ी न कचाहिन है, अब तो हम अकवम दुखवा करबे न करब। अरे सोचे वाली बात तो ई है कि निरहू भैया सोचिहैं कि बताओ, अकवम दुखवा ये बहुत करत बाटे, इन्हें चाहो पियाई दीत है, पकौड़ियो खवाई दीत है, और ये का बोलत है, जात है घरे बतायू देत है। कहो सरऊ, तो फिर काव लगाए बझाए दिहे है? निरहू भैया, देख लो, हमार कौनो गलती नाहीं है। भौजी के लगे जब जाओ ही ना, तो वो खोद खोद पूछा करत हिन। एक बात पूछिए, दुई बात पूछिए, बस यही में भुलवाई देत हिन, बस हमरे मुँह से निकल जात है। हम का करी, हमार कौनो बेजा नाहीं है। हाँ, तोहार नाई गलती है, सर, वो तोरे मुँहा के गलती है, कहियो जुतियाई बस होइ जाई तोहार मुँह लाल। सुनो, ई सुखे के तू का धमकियावत हो? सुखे का धमकियावत हो? भैया, सुखे भैया, ई बताओ, ये तुहका कहाँ बैठाए के गए रहे घर मा? बताओ का? देखो भौजी, हम्मे झूठ नाहीं बोले के शौक है, सीधी बात। निरहू भैया हुए और चाहे आप हो, हम्मे झूठ नाहीं बोले के। वही दिन गजोधर काका हियाँ गए रहे और बैठा रहे काफी टाइम तक। हम्मे बहिरे बैठाए दिन, अपना अंदर चला गए। अंदर से निकरिन हुई कम से कम 1 घंटा बाद, और बीसन हाँक हम बोलाए, लेकिन ये बोले नाहीं अंदर से। बताओ, बताओ ये सुखे भैया, बैठा है, बताओ, काहे नहीं बताओ, का ढेपर ढेपर ताकत हो? बताई थे, बताई थे, तू थोड़े अलगे चलो, सुखे के समनवा तो अबहियो नाहीं बताइब। ऐसा है कि उ पच्चू वाला खेतवा लिखे कहत रही कि निरहू भैया लिखाई लो तो थोड़ बहुत उधारो कइ देबो, तबो लिख देबे। अब इन्हें सरो के सामने बात करते जाए, पुरबहिया से बतुआई देते पहले, चढ़ुआ चढ़ जाती तो मिली, तू फोन करके बतुआई लिहो, जाने कि नहीं, ना विश्वास हुआ तो। अरे सही कहत हो झिनकू बप्पा, और जब ऐसन बात है तो चलो घरे बतुआवा जाए, नहीं तो सुखे सुन लेहैं, टपक लेहैं, बिचौन नहीं जानत हो इन्हें। हाँ तो चलो ना, तू हमसे पहले पूछ लीन करो, हम सोचेन पक्का पोड़ हो जाए तब कुछ कही। एक बार फिर बच गए भैया।